तो ओकर जरूर भाई, मारा जी, अब मारा। आया जी, नहीं जान ला, अपने बेटवा को बुलाई के सारे बंधवाए मरवाओ भी दुआरे। ठीक है काका, अब ना होगा। तो कभी मगर देख ले बुढ़ऊ। का देखबा ससुराऊ? आया तू कब हो? देखाई गया हमारे दुआरे। बताओ तो का? हारो हार लीनी, काम सारा होइ गया, चूल्हा बर्तन। चली देखी बुढ़ऊ काज निकाल। दिन भर पंचायत करूँगा, पंचायती से कभो चुकते नाही। बस पाई गई चट्ठी बुढ़वा गांजा भंगोड़ा पिए, कह दे पी पी के वहीं में लुंड रही हैं। जाई कह दी तई बुढ़ऊ जाए सब्जी उब्जी लेहे आवा, पता है नाही सब्जी उब्जी। जाई कह दी। करेला ना खरा, राम करेला ना खरा, भौजी तोहर हो बहिनिया करेले ना खरा, भौजी तोहर हो बहिनिया करेल ना खरा। अरे अब की आई है ठंडा पियाइब और उनका समोसा खियाइब। ओनहु न करी है ना खरा, भौजी तोहर हो बहिनिया करेला ना खरा, भौजी तोहर हो बहिनिया करेला ना खरा। का बताई, बेटवा सार जब से चला गवा, जब से सार बम्बई गया, सार एको दिन नहीं फोन करे, बाबू कैसे अहा? एक ही पतोह है, हमका पूछबे नहीं करत। का करी, बिहान रहित घरे से आए के बैठी त आराम से भैया। एक ही कन्हवा है ससुर, का जानी कहाँ रहत है पूरा दिन, पता नहीं चलत। का रे कन्हवा, कन्हवा। का बाबू? अरे ससुरऊ कहाँ रहत रे? हियाँ। कहाँ रहे ससुर? बकरी ओकरी बांधे कहूँ कि ना है? बाबू, बकरी में खोले रहे हैं। जात रहे चरावे। अच्छा, अच्छा, ठीक करता है बेटवा तू, जानता है। तो सब्जी उब्जी आइस कि ना कुछ? कुछ भेजें कि नाही तोरे भैया? बाबू, भैया कह रहे हैं कि आप एक महीने बाद साइकिल तोका खरीद देब, खरीदन ना है। अरे ससुरवा, तो हम कही जात बाबू फोन करबे, एको बार फोन नहीं करी, तो साइकिल तोका का खरीदे? भौजी का के भुनभुनात रही थी। भुनभुनात रही? हाँ। अरे भैया, ओके तो आदत पड़ गया है भुनभुनाए के, देखता है मार हमका जर जात है। ओकरी खोरे हम देखे हैं, लेकिन हम चला गए। ज्यादा मतलब जिन धरा करा, नहीं तो गरियउबो करे, जानता है कि नहीं? हाँ। जानते यह है, ओके आदमी गया परदेस, वही बमक गया, फिर जान ला, भाग गया, नहीं घरे के रोटी बनाए। रोज बाबू उनके लगे फोन करत हैं भैया। अरे हाँ, मेहरारू अब भाई, उनके तो फोन करबे करिहैं, बाप के लगे थोड़ू करिहैं। ठीक है बाबू। चल अब की आवा ससुर, अब उनका बताई थी। जाई बाबू। जा, अच्छा, बकरी चराव, जा, जा, नहीं तो दूसरे खेत में पर ये सारे झगड़ा करवाऊ ब्या। हाँ, ठीक है बाबू। अरे राम, घरे से तो परेशान होइ गई हम। का भा बुढ़ऊ, काहे हाँफत बाटे? अरे का बताई दुल्हनिया तोका, ते सुबह से कुछ बनाए कि नहीं? जौन चार ठी बुढ़ौनन बैठन, उनसे फुर्सत पाया? फुर्सत? अरे, यहीं सुबेरवा से बैठा ही, कौन बुढ़ऊ आए नहीं है? आए देखे तो चार जने साथे बैठा रहा, गांजा पियत रहे, जब ऐसी फुर्सत पउबे तबे तो। चुप रहो दुल्हनिया, चुप रहो, तोका का खलता है? काहे ना खले बता, एको बारी पूछे हा, लड़किया का खात हा, का नाई खात बा, घरे में का बा, का नाई बा, पूछे हा? अरे ससुराऊ तोहरे लगे फोन करता, हम लगे एको बार फोनवा ना करें, पैसा हमका भेजते ना, कहाँ से हम मंगाई? अरे तू फिर का करत हा बैठ के? तोका फोन करता, तू नहीं कह पाऊ कि भेज दे खर्चा बर्चा। अरे खर्चा बर्चा हम कहे भेज दे, कहन बाबू के लगे भेज दे यही। ले, सारे को दा फोन नहीं करे, काज नहीं आए बा कि नहीं आए बा। बुढ़ऊ राम झूठे बोलत है, तोहरे लगे भेजे होइहैं, तब ई चार लुंगाड़ी बटोर के पियावत है गांजा भर्रा। हाँ, हाँ, सही कहा दिया, तू जैसे कहबू ना वैसे घर चलवाई करे। तोरे कहे बे भैया। अच्छा चला, चला तू चिचियाती रहत हू हरदम, देखते मार हमका जरियात हो तू, हम जानत ही। ओकरिया ढीले यहाँ चरावे तनको ध्यान है, देख ला। लड़के तोरे बाती फंसाता है। हाँ, हंसी आई है। जान तो हम बुढ़ाई गया, कुछ कर ही न पाई है। ठीक है, जा। आवे जब कि ससुरो को उनका बताई थी हम। अच्छा, चला ठीक है, जान होइगी, जा सब्जी उब्जी कम से कम लाई दे, ना वही लोग खोए के भेज दे। पढ़े लिखे तो है नहीं। चला ठीक है, हम जाते बाजार, संझा तक लेके आवत आई। सुना, सब्जी का का लावे के है? का का चाही रे पगली? आलू चाही, बैगन चाही, टमाटर चाही, नेनुआ चाही, हाँ। तरोई चाही, शिमला मिर्च चाही, गोभी चाही, जितनी हरियर सब्जी होती सब सब्जी ले आया। हाँ, तोहन के खूने बढ़ावे के है कि तू, तोहरे कमी हो जाता है। ई बिन तो हरियर सब्जी चाही, घास न खियाई दी। अपने माई बाबू से बताई देब भाई कि हमका खियौते पहिनौते नाहीं, तोरे बेटौनो से बताई देब। और अच्छा चल, चल भाग जाएंगे इसका आता ही। चलिन जाए ते। अब देखाओ जी, जा, जा मुँह देखाओ जी हमका, जा। बुढ़ऊ नहीं का। तनी का इनका मुड़े चढ़ा ले आई गई हम। अरे राम। अरे बुढ़ऊ गएन। चला ठीक है, चला गएन बुढ़ऊ। और चली तई रच के अनहुक लगेला और रच के फोन लगाई ली रच के, ढेर दिन मिले होई गया उनसे, ढेर दिन बात करे होई गया। उन तो जौन बम्बई कमात बाटेन, अपने पहले वाले एयरवेस तई बोल ली फोन लगाई के। हेलो। हेलो। हाँ, और ठीक है? हाँ, एकदम ठीक है। का करता है यार? अरे यार, बैठा ही तोरे याद में, देखत क्या खाना पीना कुछ खियाबे ना करत। सही में? और का? अरे चला आवा, बहुत मिले के मन कहत है। मिले के मन कहत है? हाँ। कहाँ गए बाबू? अरे तू? बाबू कहाँ सब्जी लावा, जल्दी आया। ठीक है, ठीक है, आवत है। हाँ, ना लड़के उठ जाई, रोवे लागी, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है, जल्दी आवा। अरे भैया, आज हमार मलवा फोन करे लगे हमरे लगे, कहे बाबू अरे ना है, तोसे बहुत मिले मन कहत है, चला उठा, चलते आज एकदम चप्पा चुम्मच चाटी करब। चलते भैया, देर होता है, बाबू वो उनके आ जाएंगे तो मिलो ना पाऊबे। अरे आवत आवत थक गए, पैदल ही उतो है, गाड़ी उड़ी तो मिलबे ना मांगे। एक तो कहाँ कहाँ नहीं कहाँ गए हैं, दिखाता ना है। कहो। अरे जल्दी आओ। अरे वाह, ये का बोलावत है? यही देखी तो। अरे भैया, बता तो, इतनी देर का इधर आवन का है? अरे पैदल आवत ही जानती है, गोड़ पिराला। बता ना, आवे में इतना देर का तो लड़की उठ के बैठ गई, अब का होई? अब का होए, जौन होए, होए। चाहत है रास्ता में तो केहू मिला उलत नहीं? केहू ना मिला। बाबू हमारे? केहू ना मिले, हमका केहू मिले? एका जान ला, बाबू अगर जान जाई हैं, तो फिर बहुत जान ला गड़बड़ होई। हमका चिन्हत ना का? अरे चिन्हत नहीं, देख ले कहीं हमारे बेटवा तो हुआँ ही है, केकरे साथे है तो हमारे तहार कनेक्शन बिगड़ जाई ना। चला ठीक है, अबे बाबू तो आवत ना है ना? नाही, अबे आवत ना है यहाँ, लेकिन दिन पे दिन बुढ़वा को आदत बिगड़ी जाती है, जान ला। चार ठी बोतल नहीं है बुढ़वा, भंगोड़ा पियत, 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 पियत उबियाते ना है, सब्जियो लावे ना जाते जल्दी। ये खातिर हमके तो बोला ले, उनका समय लागत जाए, जौन करत हो करे बुढ़ऊ। चला, चला, चला। चला। चला, आप ही बैठा है तही बहरवा। हाँ, चला बैठा। बहुत मजा आई, ठीक है। ठीक। अब हम चलते घरे अपने। अब ऐसे फिर आउबा? हाँ, आउबा के। चलो, पहुँचे फोन करब। ऐसे आउबा, आवत रहा फिर से ना। और का, बार बार आवत रहा। हाँ, ठीक है, आवत रहे। अरे दुल्हनिया, ई के आ गया? ई कौन आए बाटे? अरे बाबू, मेरे रिश्तेदार हैं ना, मेरे घरे से। नमस्ते बाबू। खुशी रहा, खुशी रहा। अरे राम रे, बुढ़ऊ आइ गइन, अब का करी? अब तो जाने जाइए, पोलो खुल जाई। इनहू आइ गइन, इनका भगाई नहीं सकी, का करी अब? चला, कह दे, जान पावत हैं कि नहीं। वैसे बच्चा बनना है, आज तो गए आज। कौन रिश्तेदार है रे पगलिए? अरे मामा बेटवा आए हैं। कहो। और का? झूठ तो ना बोलती है रे? अरे नाही बाबू। ना, हमका लागत झूठ बोलती है। काहे बिना हमार बेटवा है परदेस में, तू झूठ बोल। सही सही कहा थे, बता दे, नहीं अपने बेटवा लगे फोन करके तोहका दू जने वहीं जान लग का करवाऊ। अरे बाबू, मामा के बेटवा आए हैं, तू देखे ना रहे, जब गए ना तो देखबे नहीं था यहाँ। नाही, हम एको दिन ना देखे, गए रहे कऊ दिन लेकिन देखे ना का। ई कौन लौंडा आटे आए बा? कमाए गए रहे, मामा के बेटवा। के है बताओ ना। बुआ बेटवा है दादा। देखा तारी के। ते कहा था मामा के बेटवा है, ई कहा था बुआ बेटवा है। अरे, ई भूल गए, मामा के बेटवा है ना? हाँ, मामा बेटवा है। नाही, हमको दाल में काला लागत है, तू ससुराल के दूसर के है और इनसे अरे दादा, हम इनसे अकेले का मिले बा? अरे, तोसे सब मिले, हम कहे चली हाल खबर जान ली। अब तू सब ना रहा, चलते घरे। हाँ, ससुराल भागा जात रहे, हाल खबर हमारे लिए आ रहे हैं। गलत समझता दादा, अब हमारे का टाइम ना बाटे। ए, कन्हवा रे, सारे डंडा लग जाओ, देखा सारे बताई। अरे, अरे बाबू, ई सब का करता है? अपने घर आए मेहमान का इज्जत करे के, डंडा से मारे के चाहिए। जौन मेहमान बुलाए हैं, बेइज्जती करवावे घरे गए। कुछ ना, का बा, बतावा ना। लग जा रे कनवा डंडा। अरे, ऐसे ना करे होत बाबू। चल रे काका, जय राम। ना, ना, ऐसे ना है। रुका रहा ससुराऊ। ई बताओ रे, बिना पूछे ससुराऊ हमरे रही तबे आवा। क्यों घरे गार्जियन रहा तब सारे आया। हम करे रहे। हाँ। कहीं बाबू रे ना, हाँ, तबे तो आए हैं। कहाँ बाबू रहेन तोहरे आए? तब रहे, कावा चाची बटोर के बैठा रहे, तबे करे रहे ना, हम बता दी। तो जब जात रहे बाजार, तब नहीं बता पाऊ कि केहू आवत है जिन जा। अब बता रहे, का करी? हाँ, बताए रहू। चला काका, अब जाएंगे, अब चलते घर, देर होता है। तो ओकर जरूर। अच्छा, महाराज जी, अब सारे आया जिन, नहीं जान ला, अपने बेटो को बुलाई के सारे बंधवाए मरवाओ भी दुआरी। ठीक है काका, अब ना हो पाए। तो कभी मगर देख। का देखबा ससुराऊ? आया तू कब हो? देखाई गया हमारे दुआरे। बताओ तो का? आवा जा, तोरे आदमी बताओ, आवा जा। तो का ना, नैहर भेजवाए देब हम। अरे बाबू, ऐसे कौनो बात ना बा, तू गलत ही समझत बाटे। तब तो देख के हमका जरबई करत हो तू। बलाए बलाए बतलात गया दूसरे से, और सोचत गया बाजार चला जाए, बुढ़ऊ बलाए दूसरे का है। हम जानते हुए लुखवा का ना आग लगाए से उ है। वह नहीं आग लगाए, चलते बेटवा बताई, तो हाल खबर वह ले चलते। जा बुढ़ऊ। हाँ, जौन हाल करिया करे ना, बताए हुए। बुढ़ऊ ना भगवती गढ़ काज नहीं कहाँ से आई गया रहा, लूट मारा। जान के बात है, बतावा ना।